जा बहिनी लोग, तोहरे लोग के हम का बताई, भले केहू तोहरे लोग हमरे घरे जाए कहीं, हमार घर बिगाड़े लपटियान हो एकदम से। तोहरे सब लोग के तो घर परिवार सब सही होई, हमरे घर के हाल देख लियो, तोहरे लोग के का बताई। हमार परिवार है, उ कब्बो हमें जनते नाई है। हमार मरद है, उ तो कौनो लायक हइये नाई है, ना हमरे परिवार कौनो लायक है। कुल मिला मरी माई जातिन कि हमें छुट्टी मिल जात। सबे लोग नौकरानी रखीन हमें, इन्हें देखो भतार काटे के कैसन बैठी ही, जाए कहिया ऊपरा घमौनी करे गई है ठंडी महिया। अरे का चिल्लाती हो बड़की जिज्जी, तुहूँ एकदम परेशान हो। अरे काहे ना चिल्लाई, जब अपने परत है तो तुहूँ पता लाग जात है। आई तू चिल्ला करके बोलत हो हमें। हाँ, जब नाई मनबू तो चिल्ला, चिल्ला, यहाँ सुने वाला के बाटे? तब हनवे से देखित बाटे कि बोले जाते हो सबके। अपने बीता है तो तुम्हें बताए ना, तुहूँ कानी कहाँ रहे, नाई तो अब तुहूँ पाई जाते हो, काम धरे कहिया, तुहूँ सुनाई दी। सब लोग जौन महारानी बनकर घूमत ही, घूम लिए। हमारा समय आई कहियो तब बताई। उन्हें देखो दुई जनी कहाँ कहाँ बैठी ही। जान पड़े आज के बाद से घाम निकरबे नहीं करी, घमौनी करे गई, ऊपरा बैठ कहिया। अरे बड़की जिज्जी, अब चुप रहा, नाई तो अम्मा आई गई पीछा। अब्बे अगर कहूँ सुन पाइन कि तू इतना इतना बोलत रही दुनिया भर के, तब देखो घरा में जवन मियाँ चिल्ल गुहार हुई, ओकर कौनो जवाब नाई रही। एका जान लियो तू। अब वो आई गई, अब एक्को बात बोली ना तू केहू कहिया। अरे पतरका, हम कौनो बवाल ववाल के डराइत नाई है। अरे ये बूढ़ा के और ललका के, अरे बहुत बर्दाश्त कर लिहन है, अब नाई करब इनके लोग कहिया। अरे ये लोग के हमार बस नाई चलत है, नाई तो हम ये लोग के नेकुनस चाँच अगुवाई थे, तब छोड़ के ये लोग के। अरे हमार बड़की जिज्जी, हम तोहरे अगवा हाथ जोड़ी थे, तू चुप होई जाओ, नाई तो ललकी अब्बे भतार काटी कहूँ सुन पाई तो वहीं से चिल्लाए लागी। अरे पतरका, तू चुप रहो, हम तो यह हेरी थे कि केउ बोले भर दिए, अब देखो जेकर काव कई डारी है हम। अरे बड़की जिज्जी, तू अब्बे देखो काव कराई देबू, यह पिछवा बूढ़ा सुनत बाटी, तब हनवे से हियाँ कही थे तुहें चुपाई जाओ। जेका जवन करे को होई ते कई ली, हम अब केहू के डराब नाई। आज अगर केहू बोल दिहिस तेका हम अघुवाई देब, एका सब जान ली है। जाओ बड़की जिज्जी, तुहूँ बहुत बड़ी हरहट है, एक्कौ कहा सुना मनते नाई हियो, हमरन कहिया कि सुन ली। लियो बवाल कराओ ही घर में बैठ कहिया। हाँ भतार काटो, तुहूँ कम नाई हो, तुहूँ तो इहर उहर के हरदम लगावा करते हो सब जनिक बीचे। देखो बड़की जिज्जी, तू ही खाली काम नाई करत हो, या खाना बना बना तू ही खाली नाई खवावत हो, जानी? ऐसा ना बोलो हम्मे। का हो, तोहरे दोनों जनी के बहुत गर्मी होई गए है? अगर तोहरे सबके ज्यादा गर्मी होई गए हुए तो बताओ, अब्बे उतार देते हैं हम तुरंत। अरे तोहरे सबके आपन घर ना जाने रही, यह तोहरे लोग के गर्मी नाई चली। वहीं जाए के रामू के दिखाई आपन आपन गर्मी, तब हनवे से सुनी थे तोहरे लोग के लीला। सबके घरा के जाने ही कंकालिन घर चिल्लात ही, चौ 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 तोहरे लोग, तनिक भर डर नाई लागत तोहरे लोग के। हाँ, तो तुहू सुन लियो, हमहू सबके अकेले नाई बना के खवाई पाई, ये का जान लियो। नाई तो तू बाँट के हमें अलग कई दियो, दिन भर काम करा करीत है, केहू छुए वाला नाई है एको काम। ये लोग से हम बहुत खुश नाई ही, ये लोग हमार जियरा एकदम जार दिहे, इनका जान लियो तू। देख लियो अम्मा, ये का कहत ही कि हमरे सब कुछ करते नाई है, करत करत हम इनके जानी जाते हैं और कहत ही कि कुछ करते नाई है। बताओ अब का करिए इनका हम? भतार काटो लोग, तोहरे सब एक्के नियर ही हो, तोहरे लोग एको जनी कम नाई बाटियो, तोहरे सबके जान गए हम। हाँ बूढ़ा, तो तुहू कम नाई बाटियो, जिंदगी भर चाहे जे कौनो गलती किहे रहत है, लेकिन कोई गलती हमरे रही, वह देख लियो जनी के कहाँ बैठी ही, वह लोग के तो कौनो गलती नहीं रहत है। चाहे जवन गलती हुई, सरासर गलती कुल हमरे हुई हमने। अरे भतार काटो बिटिया, तू चुप रहबो कि नहीं? हैं, बताओ। हम तो अब चुप नाई रह सकित है, बहुत चुप रहन, जाओ जवन करे खोई कई लिहो। भौजी, तू कुछ निचवा सुनत ही हो? का हुआ था काम नाई? ये देखो चिल्लात ही कौवन घट काँव काँव, वही देखो लागत है हम्मे झगड़ा हुआ बाटे। अम्मा, ये अम्मा, का हुआ था हो निचवा? आओ भौजी, तुहू आओ, मजा ले लियो, ऊपरा का मजा मिलत है। आओ देखो का हुआ था, तोहरे जाति कुल हुआ था। आओ तुहू कम नाई बाटी केहू सहिया। सब एक जवा है तो तू 10 जवा ही दादा। देखो कहाँ गई बैठी ही, तनिक भर देहिन डर नाई है केहू के। का कहत ही बूढ़ा, हमरे जाति का हुआ था? हम अगर कुछ किए हुई तब कहब, अगर हम कुछ बोले हुई तब हमें बोलब, हम तो कुछ कहबे बोलबे नहीं किए केहू कहिया। कह दियो अम्मा, ये एकदम चुप्पे रहे, बस यही मेरे का भलाई बाय। अपने आप को ये बहुत सीधा साधा एकदम ना बोले कि हम बहुत सीधा साधा है, जिंदगी में कौनो गलती करते नहीं है, हैं? कि करबे नहीं किए। जितना गलती रहत है कुल हम ही करीत है, ना तोहरे गलती करत ही, ना कौनो काम करत ही, बड़की महारानी बन के घूमत ही खाली। अरे मोटका, तू आपन जबान संभार के बोली अब। अरे तुहसे छोट ही कुल, है ना? कुछ तो सोचो, तुहे नहीं समझा बुझा के रखे चाहिए वहन कहीं ना। जे समझत है ना, तेका समझावा जात है, जानी बूढ़ा। केहू लड़िका नाई है कि उन्हें लोग के समझावे के पड़ी। अब हमरे हिम्मत नाई है, अब हम अकेले रहब, लेकिन केहू के साथे नाई रह सकित बा, जानी? अच्छा, तो तू अब बाँट के कहत हो कि अकेले रहब? जब तक हम जिंदा ही ना, तब तक तो ई संभव नाई बा कि हम केहू के बाँट के अलग कर दी, जानी? एका जाने रहो, चाहे खाना बना के खाओ, चाहे ना खाओ, बना के खवावो चाहे ना खवावो, एका जान लिहो, जब तक हम जियब ना, तब तक तोहन के एक धुर नाई देब कि बाँट के अलग होई जाओ, समझियो? देखा भैया लोग, एनहू देख लियो, जब केहू करते नाहीं काम, हम अकेले करित बाटे, तो हम कहब नाहीं सबसे कि हमार बाँट के अलग कइ दियो। अब इनके कौन दादागिरी बाटे, इन्हें कौन दर्द हुअत बाटे? लइ लिया पान हुई बिपतुआ कहिया रहती नहीं इनके साथे, हमें अलग कइ दिया, हम अकेले रहब। अगर अब हमें कौनो गलती कहित होए बाबू, तो तोहरा ही सब बताओ।